का कहत हैं? कहा तो भौजी के लियाई जात है, रचिक सही से रखा, ना तो भाग जाए फिर गाँड़े में रहुआ। भौजी के रचिक कायदे से रखा, नाहीं तो इतना आँख साँख मारत न, बहुत छिनरी बे। कतौ फरार हो जात, गँड़िए में रहुआ। कहो। का? बराते चलत हू, मतलब ऐसे छुच्छे चलबू? हला है बैगवा लइके चला। हम बैगवा के लइके न जाबे। जौने तू ना आज के बाद बरात करई छोड़ दे। तबहु बराते चलब, पैदल ही चलब। तबे चलबू ने? हाँ। एक, दुई, तीन, चार, पाँच। बतावा, सरवा बे पाँच नेउता बचा बाटे, उहो एकदम तरपरान बे। हम तो साले के नेउता करत करत थक जात ही। सरवा के एक्को मिनट के खाली न पावत ही। हुआँ से आवत ही, हुआँ जात ही, हुआँ से आवत ही, हुआँ जात ही। उहै रसगुल्ला, उहै छेना, उहै चाउमीन। खात खात साला गांड भरी जात बा हमार। हाँ? का करी? अगर नेउतवो छोड़ दे, तबो नाहीं ठीक बे। कल के मान ला हमरो मेहरारू के लड़िका बियान, मतलब कहत ही, हमरो मेहरारू के लड़िका भवा, दहेजव केउ न दे, अगर न करबै। चला करब थइये, अब नेउता मिलत है, सारा करइन के पड़े, चाहे कितना उ गांड भरे। का हो? का भा? कहाँ नेउतवा है? कहाँ नेउतवा है का? जहाँ कहा है, और कहाँ है नेउतवा? हमहू चलबै। तू का करे जाबू? चलब और का, अपने जाए जाए खाए के अपन गाड़ भरत है और हमका कहत है तू का करे जाबू? नेउता मेहरारू के नाय कही जात, जानू कि नाय? नाय, कुल मनसेधुए से नेउता होत है। हाँ, नेउता है मनसेधु के, मेहरारू के नाय है। नाय, चलब। जब तोहरे नैहरे पड़े, तोका लियाई जाबे। ई सब दूर के नेउता है। नैहरे जाबे करब, लेकिन तोहरे साथे चलब दूर के नेउता करे। अब वहाँ जब आउब नेउता करे, आई आऊ। जानत नाय है का तोहर आदत हम? का जानत है? पता लाग लियाई गे, जयमाल खड़ी होबू, लगबू कौनो का आँख साँख मारे, फँसाए लेबू त हम नून नेबू चाट के रह जाबे। का भाई, एक दाईं आँखी में मार देत का? यही बदे त हम कहत ही ना, छिनरई से तू बाज ना होबू, ना लियाई जाब। इस ना लियाई जाब, छिनरई से। हाँ, ना लियाई जाब। नाहीं चलब हम। ज्यादा जिद जिन करा करा, जब तोरे नैहरे पड़े त लियाई जाबे। नैहरे पड़े जाबे करब, लेकिन साथे चलब हम। मतलब जाबू आज? हाँ, चलबै। न मनबू? नाहीं, न मानब। एक शर्त पे लियाई चलब। बोला। सही से रहे के पड़े। हाँ, सही से रहब। रहबू ने? हाँ, रहब। चला ठीक बा। एक जने कहाँ गएन, उनका देख लेई, अगर वो जहीं तो ठीक है, या ना जहीं तो फिर लियाई चलते ही। वो जहीं तो ना लिया जाब। हाँ, अगर मतलब वो जहीं तो फिर वो नहीं चला जहीं। तबहु चलब। तबहु जाबू? हाँ, वो जहीं तब तो और जाबे। अच्छा, चला ठीक बा। अब नेउता है, एका नेउता कराए दी कहूँ के। नाहीं, अपने अकेले जाए के चाप के चला आवा रसगुल्ला मिठाई। अब हमका बिदा कहबा कि कहाँ जाबू तू? आ का करी, अब जाब तो भाई खाइन पड़े। 100-200 रुपये तेल जलात गाड़ी के, और ऊपर से साला दैजा देइत है। अब खाब ना तो कहाँ जाए बतावा? का जाबा फिर चला आउबा का चाप के? अच्छा ला, एका जा घरे में टांग दे खुटिया में, जाए देखियो उनसे पूछ के आई, तब अगर ना जाई तैयार होते हैं। ले जा खूंटी में टांग दी। हाँ, पागल हऊ का तू? इतना जान ले, कसम खाई लेहे बाटी कि जब तक तोहरे खियाँ के शादी बीते न, तब तक हम कतौ नेवता करे न जाब। हाँ, त हमरे हियाँ ले बहुत पठवत हिन, लेकिन हम इहे जान ले, घरे वाले से इतना बोले कि हम जाब न कतौ नेवता करे, सिर्फ तोहरे नाते। और एक बात जानत हू, कपड़ा सपड़ा एकदम बढ़िया पहिन के आउब, बाकी जूता एक नंबर पहिन के आउब। जान लो, हमें जूता में न ऐसे लाइट बरत रहे हो, जौनिक चलब। अच्छा। हाँ, त जुतवा में न पोंय पोंय, जौनिक चलब, ऐसे पोंय पोंय करे, तू समझ जाऊ फिर। तोहरे दुआरे अगर पोंय पोंय कहेस, तुरंतई आऊ उतर के, हमें लियाए चलू छता पे, पानी सानी देबू, रसगुल्लो खियाउबू कि नाय? चला ठीक बे, इही नाते से हम कतौ नेवता ना जाए, जानत हई तोहार मुँह लटक जाए पेरुआ के न्याय। का मतलब? का बे? ठीक बे यार, तब चला भाई, 2 मिनट में बात करत हई तोहसे। के रहन? दोस्त आए भैया। दोस्त आए? हाँ, और का? अच्छा, तोका यही बचा रहन हियाँ बतलाई के? का करी, तोहरे मुड़वा बतलाई? नहीं बतला, ठीक बा। कहत ही। कहा? चला जाते आज नेवते। ना भैया, नेवता करे हम ना जाब। तोहका सारे जौने दिन भेजित न, जाते नाई कतई। चला जातन, तुहीं रेल के बहाई दे। सारे इतना नेवता करत ही हमने, हमार त गांड बहि जात बे। गांड बहि जात है? त यार, कुल खाए ले जा, उड़ा डबेल बुजुर्ग गणिये बहि जात है, यही दे कहती तई चला जे। एक काम करता न। का? कगजहवा टेप ले जा, जब गणिये बहे चपकाई ले। तई जाबे कि नहीं बताओ? नाही, बराते हम ना जाब। चल ठीक बा, तब आज तई खाना बनाए खाए ले, तोर भौजी जाता है। भौजी जाता? हाँ। हाँ, त एका जान ले, भौजी के रची कायदे से रखा, नाही त इतना आँख साँख मारत न, बहुत छिनरी बे, कतौ फरार हो जात, गणिये मरउबे। तई सारे, चल ठीक है, अब तई बनाए खाए, हम जाते ही। हाँ, जा बनाए खाए ले। और जल्दी चल, चल घरे तई चल। चला आवत है, जौन कहे उतना ध्यान रखे रहे। चल ठीक है। नाई सवेरवा, अरे यार, फोन लगाए कहबा, अरे का बताई यार, मेहररुए भाग गई। अच्छा चल ठीक है, जल्दी आओ घरे। चला ठीक बे। हेलो, नाही हो भाई, केरा रहेन। जाए दा, आज हमइन के बनावे के पड़े। का हो? का? ई का करत हऊ? चूड़ी पहनत ही, तैयार होत ही, और का करत ही? अच्छा, मतलब पहिले से तैयार होत हऊ? और का? अच्छा, चला बढ़िया भवा, उ तो जाए न। का कहे ना जाबे? अरे का बताए, उ तो साला बड़ा छिनरा होइ गयो अब। उ लौड़िए के बाजी के पीछे में पड़ा बाटे। ओ छिनरा होइ गयन तो तोहसे का, उनसे मतलब बाटे? हमार भाई है, मतलब नाई बे। तुहू छिनरा होइ जा, तोहार भाई है। ये मजाक करबू? और का कहत बे जानू? का कहत है? कहत बे भौजी के लियाई जात है, रच सही से रखा ना है तो भाग जाए, फिर गांड़े मरउबे। जा मराए ले मरउबे त। अरे मतलब उ कहत बे रची भौजी के लियाई जात है, ध्यान से रखा। हमके तो टेंशन जिन ला, हम उनका चफना रहब लगई। हाँ। तब तैयार होइ जा, फिर चली तब। हाँ, तैयार होइ गई है, होइ ना जाबे। चला, तू तो तैयार होइ गयो हो, हम रच के फिर हमहू नहाए वहाए ली, कुछ देर में तैयार होते हैं। तुहू के लड़की देखे ही ना। अरे लड़की ना देखी, तोसे बात कर बेकार है। चला, तैयार होते ही तब चलते हैं। कहो। का? बराते चलत हू, मतलब ऐसे छुच्छे चलबू? हला है बैगो लइके चला। हम बैगो के लइके ना जाबे। अब मतलब तू का करे, बैग लइके जाबू? मेहरारू ना बैग लइ जाते। नहीं, खाली मेहरारू खाए बदे तेज हईन। हाँ, तू खाबे पियब देखा कर। पउबू ना चाउमीन और मंचूरियन, घचर, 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 घचर लील के धई देबू। तो का करी ना लीलू, उपवासे रही का? अरे लीलू, लेकिन ठीक है, हमार कहे मतलब, देखा, एक आध प्लेट लइ लहू और जाए कोने में एक दरे बैठ के चुमार खाए लहू। तो का सब सामने खाब का? मतलब ज्यादा खाबू, देखी हमार बेइज्जती हो कहीं, ई फलाने की मेहरारू है, कैसे निहुर चापत बे, आराम से खाऊ। चला अच्छा, कोने न खाबे बस। हाँ, हमार लोग कहे, हम लोग खूब बफे सिस्टम ओलिया चापे पड़ा रहबे। हाँ, चापे रहा, तोहार पेटइ बाटे चापे के। अब का बताई तोहका, आज तोहार मजा निकल जाए जब चलबू घामे में पैदल ना, नेवता करब तू छोड़ देबू। हाँ, इहे तो चाहत रहे, ओस रहा अपना जाए तो गाड़ी लेके जात रहे, अब हमरी बिदा चला पैदल ही चला। जान के तोहका पैदल लियाई जात है, जौने तूने आज के बाद बारात करई छोड़ दे। तब बराते चलब, पैदल ही चलब। तबे चलबू ने? हाँ। चला फिर आ जाई, तोहार रास्ता में मजा निकाली थे। मजा का निकले? हाँ, तो हला फिर ला, चला। हमारे ना निकले, तोहरो मजा निकले। चला, देखा थे ना के का निकले। चला गो। बहुत भोर भोर गाड़ी से भागत रहे। हाँ, हाँ, चला। जेने ताकेलू अन्हरियो।